हाँ भैया, हाँ राजू, घरे केउ बा ना, लड़िकवा कुल चला गए स्कूले। चला टाइम मिले संझा का आइ जाबे, ठीक बा? हाँ, एक जगह मीटिंग में ना, अब कहे रहे ना जाइ पाए, मान ला। ठीक बा? ठीक, रखा। के भैया? स्कूल ना गया का आज? नहीं, ये रहा है। नहीं। स्कूल ना गया का? नहीं, कपियो दिए ना, कलमियो ना, वो कैसे जाई? अरे पैसवा तोहें दिए रहे ना। पैसवा का करी, हेरा जी, पैसवा याद रहे। तोहें कौनो चिंता ना आज, मतलब हम कितना मेहनत करी, मजदूरी करी, घास खोदी, कितना मेहनत पैसा आवत बा। तोहें का, तू तो बस सूट बूट, अरे तो छोट लड़किया ना है, बच्चा ना है, हेरवा देत है, हाँ? अब का बताई बाबू, पैसवा गिर गए, निकाल रहे कुछ जेबवा में से। अच्छा बताओ, एक बार गिर गया, एक बार उधर है, उधर गिर गया? ना, वो गिर दोस्त के दे दिए। वाह भाई वाह, बेटवा हो तो इतना लायक बेटवा हो, कहो तू दोस्त दे दिए, तुम्हें पढ़े लिखे हम भेजे रहे ना। आपन काम करे, पढ़ लिख, बुद्धि सीखे। का बताई? गलती होइ गई बाबू, का करिए? अब तो कहबे फिर दे। हाँ, फिर चाहबे करे, कापी उपी कलम लेके दे। चाहे तो, लेकिन बात समझत है। हाँ। ऐसी करबा तो। अरे यार, बाबू। देखा, बेटवा ई लायक हो। तू है, अब तू आए खड़ा है, ऐसे लगा जन चोरी कइके आए है। अरे, तो देखा, पैर छुअत ने। अरे, माई बाप संस्कार सीखे चाहे बेटवा। अब बड़ा तोसी मान ले ज्यादा ना आए, लेकिन जौन बाटे, सही बाटे। यार, आवा, बैठे भाई, बैठो। बैठे। और बाबू बतावा। हाँ भैया, देखा, यार, आवा, बड़ा बेटवा जौन हो, बापे के समान हो। अब ये भाई हो, तो एका समझा कि बाप समान होकर इज्जत करा करे। अब तू सोचा, ये लड़का आया, पैर छुए, अब तू एक भाई नहीं है, तो समझ ना। अब निकर के रोज पैसे ही देइत है। कलम निकर कापी कुल रोज चाहबे करे, समझी ना होत बाटे का करते पैसवा। अब कल ले गया रहे पैसे, का करें? अब का करें? पूछा ना का करत हैं? हेराई के बतावा, हम कितने मेहनत से लियाई थे। जाके जुआ खेलत हैं। मोबाइल के बदल गया। अरे बाप रे बाप, का बतावा, अब ये कुल दिन रह देखे के? तू देखे रहा। हमें पता चली है, तू बाजार में जाके जुआ खेलत मोबाइल। बुलावा, जौन बता रहा तो का? हाँ, बुलाई। अरे झगड़ा जी करा, भाई हैं, अब जो बताए होए तो सही बात होई, थोड़ी बात है। हाँ। तू ना खेलता? हम तो ना खेले जुआ। पैसा कुल कहाँ गए? हेरान की जाती पैसे गए। पैसे हेरान ना बाबू, पैसा ले जाके जुआ खेलत हैं। देखा भाई, जौन गलती, लेकिन बेटवा, एक जुआ खेला बहुत खराब बात हो। खेलत हो चाहे ना खेलत हो, झगड़ा झंझट जी करा, लेकिन यह अब से सुधर जा। ना? किताबें ना खरीदते, ले जाके जुआ खेलत हैं। अब तुम्हें बताई, इन्हें जो ना, एक काम कर, तू जा, जो ना तैयार हो जाओ, जब आप स्कूल जाए लगे, तैयार हो, पैसा ले लिया ना, तब तक कुछ काम बात कही जाई ना। अच्छा। अब हाँ, अब आप पैसा दे दी जा। चलो ठीक। हाँ। अब सुने, कहा था इन्हें, इनकर दिन के दिन जौन हो, रोज एक आदत बिगड़ी जात बा ना। आदत तो बिगड़ते ही भयंकर। अब हमें ई तो पता रहा ना है। के बताए तुम्हें हो? हमें बता नहीं देने हैं। झूठ ना बता दे। ना, झूठ ना बतावत हन, सही बतावत हन मेरी जान। एक बात बा, आजकल भैया देखा, जुआ न खेले, जुआ कौनो युग में ना सही रहा। और बेटवा तोही एक है जो नफा ना करता, हमें बड़ा बा, लेकिन तोहार छोट भाई हो, तोहे बिगड़े न पावे का सुधारे काम बाटे। और हमें बताएन गाँव के मनइया हैं, रविकांत नाम है। अच्छा। हाँ, उन्हें बताएन। का है नु, मतलब ओकर संगी साथी ना है? संगी साथी ना है, दोस्त यार हैं उनके। अच्छा, अच्छा। हाँ। एका मतलब सही बताए हुए। एकदम ही सही बताए ना। ना? हाँ, अब बताए सही है। थोड़ा ध्यान देवा करा ओकरे बारे में ना। ध्यान देव, लेकिन जब जुआ जाए के आड़े खेलत हैं थोड़ा ना, मुबारकपुर बाजारी में खेलत हैं जाए के। अच्छा। हाँ, पैसे लिए तो आवे तो उन्हें बताई। किताबी बहाने लिए, कापी के ले जाए जुआ खेली हुई उन। रुका बुलाई के। बेटउआ।